एक्का रेट लगाओ कोई, तबे साइकिल देब, नाहीं त ना देब। यार, ऐसे भाव करता जैसे कोटा क राशन हो, गेहूं चाउर एक्का रेट लागत है। कहत है दुलहिन, कबाड़ उबाड़ है कुछ? कबाड़ हमरे होए ना, तबो हम तोका ना देब, ठीक है कि नहीं? 50 बा प्लास्टिक। चला खरीदे भाई, दुकान में पता लागे, 50 रुपये के दइहे डब्बा पे, फूट नाहीं बा। है ना, ले अपन डिब्बा पकड़ा, पकड़वा। सॉरी। फुटा फुटा प्लास्टिक हो, लोहा हो, टीना हो, बेच के पैसा हो, नोन ले ले नोन। कहो काका, कबाड़ उबाड़ है? कहो काका। हाँ बेटवा। ई साइकिलिया बेचत हा का? अरे यार, खरीदे ही बेचे भी ना। अरे त का एका घर ले जाके चढ़बे तू का? अरे चढ़ब ना, एका इकट्ठा कबाड़ में बेचब, थोक में। अरे त यार, हमइन के दइ द्या। अरे यार, तू भाई दे न पउबे का रेट भाई। का रेट का बतउबे तू, कैसे न दे पाऊ? अरे यार, न दे पउबे भाई, बतावत ही ना। तू बतउबे यार। अरे यार, देखा, घरे लइ गए एका। हाँ। एकर टायर खोलब, निकालब, हाँ। फिर एमा रेता भरब, माटी। अच्छा। रेता महंगा, माटी भरब। अच्छा। ओकरे बाद जोने 5 किलो एमा भरे, 5 किलो एमा 10 किलो बाढ़ी। हाँ। तो वजनो के हिसाब से फर्क पड़ता ना गिरे। लेकिन एमन टायरो दूसर है। अरे टायरो दूसर ना है यार, खोखला है टायर। देखो, हमका बताओ, तुरंत ले ली, नहीं तो फिर जा। चला, तू जिद करता है, 3000 दे के ले ले। 3000 के बड़कई ले लेब यार। बड़कई भूल जा, सपना देखा। अरे यार, 3000 बड़कई मिले तो हमका उल्लू ना बनावा। ये वाली बड़कई 6000 के मिलत है, कौने दुनिया में जियत है बे? अरे यार, हमका रेंजर ना कहत है, एकई वाली कहत है। एकऊ ना मिलत। का काकी, कबाड़ उबाड़ है बेचे का? नहीं। चला ठीक है, हमका यहाँ रखे हुआ। अरे बच्चा, लेबे के नहीं? हाँ, लेके तो रहबे, लेकिन रेट सही ना लगावता, हम ना लेब। अरे तो यार, 100-50 कम दे दे। 100-50 कम की बात ना है, समझा? 2,500-3 हजार तू ले तो 2,500-3 हजार में नहीं मिल जाई, समझा? अरे यार भैया, तुम जा भाई, ना मिल। हाँ, तू खुदे जा। हम तो जात है ये। हाँ। अरे कुछ बेचे को बेच दे। कुछ बेचे के ना है हमका, हमका लेके रहा ने, हम जोन दाम चढ़ाए दे, बस होई गया। अरे जोन कबाड़ उबाड़ रखे हुआ घरे। नहीं, घरे कबाड़ ना आया है, हम कबाड़ी थोड़ी लागत है तोका। अरे कबाड़ी ना रखा था, जोन रिजेक्ट माल रहा था, वहीं रेट अच्छा है लोहा वोहा का, अभी ना पूछत है। चला वहीं आवत है दुकान से, देखब फिर। चला ठीक है। टूटा फूटा प्लास्टिक हो, कबाड़ हो, बेच ल्या। लोहा टीना प्लास्टिक हो, कबाड़ बेच के पैसा ले ल्या। का हो भैया, है कुछ कबाड़? हाँ, है, रुका। आवा फिर लेके आवा। कहो काका। हाँ भैया। का रेट लगाउबे? अरे लोहा है, एमा प्लास्टिको मिला है। अरे देखा, चाहे लोहा हो, चाहे प्लास्टिक, लागे लोहा के भाव। अरे ऐसे कैसे लागे यार, प्लास्टिक जान तो 5 रुपये किलो है, लोहा 25 रुपये किलो है, कैसे एक्का रेट लागे? एक्का रेट लगाओ कोई, तबे साइकिल देब, नाहीं त ना देब। तू तो यार ऐसे भाव करता जैसे कोटा क राशन हो, गेहूं चाउर एक्का रेट लागत है। अब राशन हो चाहे भाषण बता देते हम, अगर लेक होए तो बतावा, तौलाई। चला, कहा सही बा, का उल्लू बना के ले लेते हैं। चला ठीक है, ले लेते हैं यार, एक्के रेट बस, तू जौने में खुशी रहा वही में। हाँ ठीक है काका, ले। कहो काका, चिज्जिया वाला बोरवा ना देखाता है। आज यार चुक ग रहन, ये ओवर टाइम चला है ना। हमका एक गाँव और घूम लिए, कुछ बटुरिन जाए। असल में कल गाड़ी लदवावे के है ना, एक ट्रक माल हो गया कबड़वा। अच्छा, अच्छा। ई दोनों? ले लेता है, बोरियो में डाल दे। या में डाल दे। एक अलग से रुपया लागे। चला ठीक है, 1 रुपया देन तोहका यार अलग से। एक ना, 2 रुपया। अठन्नी अठन्नी बिछावे करत यार ई। हमका उल्लू ना बनवा, बता देते हैं। मनोहर काका आवत रहे न, 2 रुपये के एक लेत रहे। चला ठीक है, 1-1 रुपया लगा दे बस। 2 रुपये लगाओ को तबे ना दे दे। अरे दू तो लगावत है यार, बेटवा काहे नाराज होता है तू? हाँ, 2 रुपये के खे और दोनों 4 रुपये। चार एक हो गए। हाँ। 2 रुपये के छः। छः। और मान ला 50 रुपये तो साइकिल। 50 रुपये? तो और का, कै किलो है ये बा? पागल है का काका, जब हमरे बाबू ले आए हैं तो 1500 के रही। अरे तो यार नहीं रही तब, ई मोर्चा ओर्चा ना खा रहन जौन। बता, बता। कोई ना, तनिक बदला है बस, और सब बाकी सेम है। तनिक ना बदला बा, कबाड़ हो गया है, ठीक है? कबाड़ ना है ना काका, भाई चलाई चले। अरे यार, फिर वह बात करे, तू पहले नान के रहा ना, अब का इतना बड़ा हो गया है? अरे तो हॉर्लिक्स पिए ही ना। हाँ तो वैसे ही हो जान ला, चढ़ा है का इतना दिन यूज किया, अब जान ला टूट के कबाड़ हो गया। चला ठीक है, फिर जौन है 100 रुपये दे साइकिल के, 2, 4, 6, 106 रुपये दे। पकड़ा। 70। 70, 20, 90। अरे 90 ले ले यार बेटवा। काका, हम पूरा 106 रुपये लेब। अरे यार बेटवा, अब खुल्ला ना आया है, ला 200 के नोट आया, फिर निकल, खुल्ला लेके 200, हमरे लगे खुल्ला बा। जा। रुका। ठीक है, कितना होता है हमारा 106 रुपया? 106। चला ठीक है। तोका कितना लौटावे का है? हमका लौटावे का है 90, 4, 94। काका, 4 रुपया के बोतल लाके दे दी। लेता हो बेटवा यार, तो रुका। क्या है? रुका रहा, लावत है। ये कहाँ 4 रुपये के बिचाए यार? अरे 2 लीटर के है ना, 1 लीटर का 2 रुपये के बिचाए तो मतलब 4 रुपये होइए ना। अरे तू उ आटा जस्ता का, तब 2 रुपये के बिचाना है, प्लास्टिक आटा है। ये 50 ग्राम ना यार, तू पता है 2 रुपये के बेचे, 5 रुपये किलो बिचात ही। चला ठीक है काका, अगली बार समझ ले, अगली बार बियरी बोतल बिने रहा, ढेर दे दे। लोहा वोहा लेता हुआ ना यार, ये का ठीक है तो। लोहा वोहा बेच ले तो अम्मा मारिहैं हमरे। तोका कितना लौटावे का है अब, 90 रुपया? 94 रुपया। ई कोनो मतलब ना है ना यार। काका, 4 रुपये ना है ना, फिर तोका कहते ना, उ दे देबे। अगले दाँव बताओ। चला ठीक है। हाँ ना, ला, 90 रुपया। ठीक है, हिसाब माता बराबर होइए। हाँ, बराबर है, 4 रुपया वो बाकी है, सुट कह रहे हैं। हाँ, काका, अगली बार आउबे तोका बियरी बोतल बिन के लाके दे दे। चला ठीक है। ठीक है, चलते हैं। No, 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 no. ई है कबड़वा हमका सब देत ही, चाहे जेकरे दुआरे चला जाइत है। कबाड़ उबाड़ है। कहत है दुल्हन, कबाड़ उबाड़ है कुछ? कबाड़ हमरे होए ना, तबो हम तोका ना देब, ठीक है कि नाहीं? ई बताओ, हमार बेटा एक दिन कबाड़ बेचे रहन, 20 रुपयो का नाहीं देहा तू ना? नाहीं दुल्हन, ऐसी बात ना है ना, हम इतना बेईमान ना है, बहुत ईमानदार है। अरे ईमानदार, हम जानता, एक जने आ रहे तोसी पहिले, ओको वजन करे, हिसाब किताब ले तो हम रखे रहे, हमके और कबाड़ इकट्ठा कैली त बेचे। बतावा, हम रहे ना, हमार बेटवा तू आए, बेच दे, ओकरा पूरा पैसो ना देहा तू। अरे दुल्हन, होई गयो, होई, मान ला भूल चूक। पहिले तू ओका 20 रुपया निकाला। अरे कबड़वा और दे दे, हम दे देते हैं 20 तो है, हो तो। ओका 20 रुपया दे तू पहिले, फिर ओकरे बाद अगली बार आए त कबाड़ बटोरे हम लइ जाया फिर। अबहीं ना आया कुछ? ना, अबहीं ना बा। अरे दारू बोतल उतल हो दे दे, बियर उयर के। अरे बियर के बोतल एक दुइ ठी आवे, इकट्ठा होइ जाए, बेचब ना, एक दुइ ठो का देबे तू? चला अगली बार आओ, पैसो ले लू ना भाई, पैसा कम है। अगली बार आए पैसा लइके आना, हमरे दुआरे जिन आया, बता देत ही। तू घरे घरे घूम घूम ये करा था, गदेला बेचिया कबाड़ तो तू 20-30 रुपया उस मार देबे। अरे अब जानते नहीं, यहाँ कबाड़ी है ये है। हाँ, तो कबाड़ी है, बेईमानी अपनउबे तू आए। नहीं, बेईमानी ना करे, लेकिन दुइ पैसा हमको मिले के चाही ने। अरे, तो हम कहते दुइ पैसा मिले का, जब बेचबे हुआँ जाए दुइ पैसा मिले, तू हियाँ लइ लेबे फालतुए में। अरे, तो फायदा देख के लिए, मान ला रेट डाउन होइ रहा हो, जब वो कबाड़ी आ रहा हो, रेट ज्यादा महंग रहा हो तो। हाँ, तो ऐसे ही अच्छा ना, तू आओ करा, देखा करा, धरा राख रहा, तू उठाए लइ जावा करा वैसे। नहीं, ज्यादा चोर तो ना है हम, चोर जिन बनवा हमका। हाँ, तो चोर ना आया, तो ईमानदारी से रहा करा, तब हमरे गाँव में हिला ना, हिला जिन, बताए दे। वही नहीं से कहा कि और गाँव वाले सब हमका मया हाँ, आए गेन काका कबाड़ी वाले। गाँव वाले मयात हैं, तो गाँव वाले के बेटो के साथे ऐसे ना करे, बा ठीक है कि ना, हमार बेटो बतावत रहन ही। अरे अब चला, कहत तो गलती होई गई, मान ला हमारे से। हाँ। बेटौने सही कहत रहा हो। चला ठीक है, अगली बार आए त लइ जाए, लेकिन पैसा लइके आया हमार। ठीक है। जिन बनवा, कुछ जिन बनवा। देखी तो आज का खात हूँ, हमका का करे क्या है? हम तो कुछ भी जाए खाए ले दुकानी सुकानी पे। आज तुहिन के पता चले, जब देखा तब। कहते बेटवा कबाड़ उबाड़ हो कुछ बेच ले। कबाड़? हाँ, हाँ बेटवा। काका, तनी देर रुका, हम आइए बस, फट से आओ। ठीक है, लेके आवा। तनी देर ना, घंटा में लेके आवा, तब ले। खड़ा है, का करे के? ले। ये का करब यार? अरे काका, ई कबाड़ा ही है हमरे लिए। एका लइ जा तू, पैसा ना देहा तबो चले। अरे तो यार, एका लइ जाब का, हमरे बूढ़ा हमका मरिहे का? अरे, यह समस्या तो हमरे लगे बा। ई मिल के रहन ससुरारी में दहेजे में। हाँ, मेहररुआ हमार रोज ही मुसरा से कूड़त है, मतलब काढ़त है। कहता कितना ही का होइ गया है, ये सब जान ला खून पसीना लाग गा है एमा। अबे आजउ मारे रही। हाँ, तो इबना हमका देता है, हम मार खाई घरे लइके। नाहीं, हमका ते पैसा जिन दा, वैसे लइके जा, कौनो बात ना है। नहीं, नहीं, वैसे ना लइ जा, लोहे क होत तो लइ रही, लेकिन लकड़ी क? अरे मूसरा रख ले, बहुत काम करे, बर बियाहे में काम करे। नाहीं तो हमरा कड़िए ना, मूसर का बताओ। अरे अब का बताई फिर। अच्छा रुका फिर, अच्छा लोहा का रेट चलता है? 22 रुपये किलो। 22? हाँ यार। चुप मारा यार, जा बउआ साला 2 रुपया घटाइन के बतावत है। अरे तो भैया हम गाँव गाँव बटोरत है, 2 रुपया सस्ता लेब तब हम 2 रुपया हुआँ कमाब बेच के। अरे तो हम कहते हैं यहाँ 2 रुपया सस्ता लेत है ना, लेकिन हुआँ 10 रुपया महंगा बेचत है। नाही यार, ऐसा बात ना है ना बेटवा। अरे हमका जिन बतावा ससुर जी, हमरे कबाड़ी ना। हाँ, ट्रक ट्रक माल जात पूरा कानपुर, समझत है कि ना? ऐसे तैसे जिन ले है। तो बताई दे यार, अपने ससुर के नंबर दे दे, हमहू अपन ट्रक ट्रक माल उन्हें देवा करी। ना, ए माल तू बड़वार होइ जाबे, दिक्कत होइ जाए ना। ए बड़वार था ये का जानता, हम गरीब है का? बड़वार है? तो? यार, चलत साइकिल से कैसे बड़वार है? अरे तो यार, गाड़ी कबाड़ी के काम करब यार, हमरे पास स्कॉर्पियो खड़ी है। स्कॉर्पियो? और का, जब रिश्तेदारी जाए थे ना, तब लइ जाए थे। हाँ। और का, तो कबाड़ी के काम करते तो देखा था, रेंजर साइकिल आई। बात सही कहता, अब तो जौन देवइयो रहे, उहउ न दे। काहे कहो? अब बताओ, कबाड़ी होइ के यार, तोरे स्कॉर्पियो आ साला, हम इतना बड़ा ठना आदमी, हमरे दो चक्को ना बा एक ही। अरे तो यार, हम तो कहते तू कबाड़ी के काम कर लेना तू। ना, कबाड़ी के काम ठीक ना है ना, ससुर जी बोला लें अपने लगे, दिक्कत होइ जाए ना। अरे तू ही चला जाए, हुआँ मारो ना खाबे, खूनो ना जाबे। अरे खूना ना जाबे, हियाँ से ज्यादा हुआँ बदतर जिंदगी रे, सात चाट सढ़ुआइन यहाँ देखिए तो का कहिए कि जीजा आया है, ये कबाड़ी काम करता है। सही कहा था, हमरा सढ़ुआइन ना, हम सढ़ुआइन के सुख का जानी। तो वही चीज ना। चला ठीक है, कौनो बात ना, ना लोहन के रेटवा बता द्या, 22 रुपये बेचे के रहत, बताओ तो का। अरे दे दे, 23 लगा देब तोहार बात के, तो ससुर कबाड़ी है ये है। 23 ना, 30 रुपया अगर लगाओ तो लाई फिर कुछ। अरे यार, 24 तक लगाए देब, 30 का हुआ यार। ना तो फिर न दे पाओ, एक काम कर जा। 27 में थोक रेट है, अपने ससुर जी से पूछ सकत है तू। अरे थोक रेट है, तब का करी हम, 3 रुपया महंगे देब। अरे यार, दे दे यार भैया। ना। 24 लगा दिन, 2 रुपया कुल से ज्यादा तोका लगावत है। अब का बताई, बहुत ज्यादा रिक्वेस्ट करता, रुका रहा। अच्छा। ए, वो उन्हें डिब्बा उब्बा लेता है प्लास्टिक के वाले जौन है। आ जौन तसला वसला टूटा फूटा होए, सब दे दिया। का करबे, दुनिया कबाड़ घरे में न रखे के चाही। ले, यह गोबरहा तसला है, ई डब्बा है। लेकिन एक काम करा, हाँ। एका ले आ, फट से पैसा दे, निकला। मेहरारू हमार देख ही गई ना, तो तोहरे मुड़े के बार बिन ले। लेकिन यार, तोहरे मुड़े में तो बरवा ना है ना यार। हमार यार, फिर यार, अरे बुढ़ापा है, तो का जिंदगी बरवा रहे? नहीं, अबे एक बुढ़ापा बाबू के हमरे देख ले, बे साला एकदम टनाटन जैसे हीरो लागत हन हो। हाँ, तो का हम हीरो से कोनो कम है क्या? ना, कम तो वहाँ, कम है। कम है तो अपन काम करा, हम आते। चला, 200 रुपया लावा। कैसा 200 रुपया? अरे यार, 5 किलो तसला। हाँ, तो 20 पंचे 100। 30 पंचे कितना हुए? मान ला 150, चला तो बता। हाँ, तो 50 के डब्बा। 50 बा प्लास्टिक? चला खरीदे भाई, दुकान में पता लागे, 50 रुपये के दइहे डब्बा पे, फूट नाई बा। है ना, ले अपन डिब्बा पकड़ा तसलवा, तोरी के हमका कबाड़ी मिली है तो लूट लेंगे। हाँ तो जा फिर, समझता है कि नहीं? चला, हाँ, 50 रुपये डिब्बा दे, प्लास्टिक वो।